पैसे जरूरत बा ना? हाँ। पागल हुआ, अगर दिक्कत हो तो हमरे नहीं कराए दे ना बियाह बा। क्या बताई यार, ई दिने आए परब सरवा, आज सुरती रगड़ खाए के परत बा। इस दिन होई गवा बा ससुर, यहाँ एक तब घर दुआर तो बनवाइन दे ही, लेकिन ये इतना बा सरवा अपने टेंटी से पैसा ना लियाक बा, सब ऋण कर्जा सब बना भाई, इतना बा सब ऋण कर्जा बा, रोज यही रोज कहीं पैसा दा, पैसा दा। अरे पैसा दा का, कहाँ से पैसा दे ले त गजब हमका निक लाग सरवा, लेकिन देश की अब कलात बा। आवे से पहले उनके सह के बनाई ले सारे को वहीं अंदरे लेटरिन, और ओकरे बाद वहीं भाई खावा करी भीतर ही, और वहीं लेटरिन के पुरौनी लगा दे, ओकरे बाहरे सरवन का। और वहीं भीतरे पैर हाथ जाने तो कहीं। ये ठीक बा भैया, मोहरवा ओहरवा बा लगवावे के, ये लगवा दे तो ठीक है, आ जाता है। और भैया? ठीक बा। कार जौन माने रहा कि 15 दिन बाद दे देते हैं। का हो? अरे भाई साहब, भुला गया तू यार। अरे का हो यार? अरे भाई साहब, 1.5 लाख रुपये तू कर्जा ला का भाई साहब, हमार सब चीज हो गया, 1.5 लाख रुपये भी दे, हमार लेंटर रुका है। पैसे ले रहे? हाँ, पैसे ले भाई साहब। पैसे ले आइए, हैं? हाँ, हाँ, पैसे ले आइए। सही, सही? बता दिन पैसे ले का सही से बे? अरे, तो सारे के चापा तो है तई हमका। अरे, ते बताए कब देवे बस हम चला जाए। तो चापे पउबे तू? हाँ, तो बताउबे कब देबे, कब ना देबे, ते कब बताए दे। तो बतावत ते यही। कब? तू बुध के चला आया तो को दे दे। बुध के ना? एकदम पक्का। चलो ठीक है, हम जाते बुध के याद कर रहा ना फिर। अरे जा यार। हाँ, जाते हैं। अरे जाते। जय राम भैया हरखू। जय राम। जय राम। और भैया? अरे ठीक बा, अपन सुनावा। ठीक है भैया, अपन बतावा कैसे चला हो? अरे सब बढ़िया बा, का बताई? हाँ? बस थोड़ा हमरे जौन हमार छोटका लड़कवन आया है। हाँ, हाँ। अरे ओकर बहुत तबीयत खराब है राजू, ओकर इलाज हमका प्रतापगढ़ से करवाए का है। अच्छा। क्या ना? हाँ। पैसे उसे चाहिए। पैसे? हाँ। अच्छा, पैसे। पैसा चाहिए, जौन पैसवा जौन घर बना ले रहा है, कहा भैया हमार दीवाल ना उठ पावत, हमार पैसा दे, बहुत इमरजेंसी है। हाँ। कहा हमार इज्जत राख दे। हाँ। हम तो भैया इज्जत राख दे। हाँ। अब कह रहा है भैया तोर 10 दिन दे दे। हाँ। आज कितने दिन तोर घर में? अरे तो का राजू तोर कर्जा खाए ही? कर्जा न खाया का और का खाया है? वो तो यार हम उधार मांगे रहे तुझसे। उधार कर्जा तो कही होत है? अरे यार उधार, आ देखा कर्जा, अब उधार दुनू अलग नाहीं ने। मतलब तू घुमाए फिराए के हमें चूतिया बनाउबे, हाँ? अरे यार कर्जा और उधार में अंतर नाहीं ने। ये देख सुन, एक चाटा मारत ससुर ने बिलियारत में बनाया था, अरे सुन। यार, जे जने ऐसा चपाइन जानत हुए, बात समझ में नहीं करबे। तो फिर तू पहले ये बताओ, हमार पैसा कब देबे? बस छोड़ सब बात। पैसे लेबे? सही, सही। और का घंटा लेब? अरे ले ले, घंटा ले जा, कोनो मंदिर में बांधा बजाया, रोज सवेरे सवेरे टन टन के। तो तोरे वो जुआ तो वो दे। अब साफ साफ बताओ, कब दे पैसा हमार, बताओ बस। जा बुध के दे दे तोरो। बुध के? हाँ, जा बुध के दे दे। पक्का? अरे का आम है पाके तब कहा पक्का? अरे जब बुध कह दे तो दे, तो दे। अब ठीक है, बताए तो आप ही दे जा, ठीक है। ना बहुत बुरा हो जान ला। अरे दे दे, जा यार तू। हाँ ठीक है, जाते ही। जा। आप तो जाते लेकिन बुधवार के ने। अरे एकदम दे दे। बिना ले जाब ना। अरे दे दे। हाँ ठीक है, जाते ही। अरे जाते हैं, जा कर जा। अरे भाई साहब, नमस्ते, नमस्ते। तू कैसे चला भैया? अरे कैसे चला, भुला गया का? अरे यार, इस भुला गया? नंबर पे नंबर लगाए है तुसे। किस नंबर पे नंबर लगाए, मतलब समझे ना हम। दो जने आयन गए, हम यह लोटा लेके बैठे ही जात रहे रत के हगई। हाँ, हमार बात ये सुन ला, हागा ना, बिना भागा, हम कुछ बोलब ना। तब कही देता है। अरे तो यार, कल जाग लौटे तो देता क्यों यार? पहले बताए दे यार, बहुत इमरजेंसी है ये। अरे तो ससुर इमरजेंसी, तोसी इमरजेंसी तो लेके बैठे ही, कब बस बतावत ही। यार, हमारे सड़हुइन शादी पड़ी है यार, नहीं यार, उठे यार। का बात के? हाँ, अरे, ई बतावा। हाँ। जौन पिलरवा डलवावे खातिर पैसो ले रहा है, 70,000, कहिए देबा? का? पैसो जौन ले रहा 70,000, पिलरवा डलवावे की, कहिए देबा? पिलरवा? भैया जयराम। जयराम। अब रुक जा यार, जयराम बाद में। कहिए देबा बतावा? अरे दे देबे यार, तोसी उधार थोड़ी ले रहे यार। हाँ। तोसी तो कर्जा ले रहे हैं। अब देखा, बात वही भवा, चाहे उधार कहा, चाहे कर्जा कहा, बात वही भवा ना। जैसे उधार में होत है, हाँ। चाहे जब दे। आ कर्जा में आज भाई, कर्जा ले देख हमका, पर हाँ, जाना कर्जे ले यार, भाई साहब कब देवे का बताओ। अबे का तू कहे उधार ले यार। अब देखा भाई साहब, मजाक ना है। अरे मजाक का यार, हम मजाक छूबो ना के तू बात करता है। अब मूड हमारा खराब मत करा। बाहर हमारे सढ़ुआइन की शादी पड़ी है, हमारे बुढ़ऊ का दिन पैसे दा, पैसे दा, हमार जीव खाए हैं, कहाँ से पैसे दी यार? तू पहले 70,000 रुपये हमारे ले जाओ जल्दी से। अरे यहाँ राजू एकदम तो हम बकलोला ही है। हाँ। तोरे सढ़ुआइन की शादी परी नहीं? हाँ। पैसे की जरूरत भी नहीं? हाँ। पागल हुआ, अगर दिक्कत हो तो हमरे नहीं कराए दे ना बियाह। कैसे तोसी करा लिया? कैसे तोसी करा देता? अरे यार, हम कहते जब पैसे की दिक्कत यह है, तू कहता परेशानी भी है, तो परेशानियाँ हट जाए ना। ई देखत है? हाँ? हाँ, देखत है। हमारा दता पूरा टूट गया है। उधार कहीं देवे का बताओ पहले। हे, तू चुप रहा यार। हे भैया। हाँ। हमार कब उधरवा देबा? जमीन लिखावे के है। यार, उधरवा, उधरवा, का बताई यार। पर उधार ले रहे, कर्जा ले रहे, तो कर्जा ले रहे हैं हम। चाहे ई कनवा इठे और चाहे ई कनवा इठे। पिराए कनवा इन्ने, ओइसे है उधार ला चाहे, चाहे कर्जा ला, बात एक ही है। और का? तार उधार लीन का? और का यार? ए भाई साहब, लागत है ई पैसा पूरा उधार ले ना, ई पूरा घर ही बनवाए हैं ससुरे। और का अपने कमाई से बनवाए हैं? अरे ससुर। खाए करते ना है कमाई। पैसा कब देवा पहले का बताओ ना, वहाँ लाठी ही बरसे लागे लाठी। और का? पैसा कहिए देवा बतावा। बतावा जल्दी। हाँ यार, तो का से का पैसा, पैसा चाहिए? हाँ। पैसा? पैसा। पैसा? पैसा। अरे, इतनी देर से ये तो हम सोचे थे तुझसे पैसा कहा। 50 पैसे? 50 पैसा ना है, 70,000 रुपये जोड़ ले, जितना पैसा बनत होई ना। अब तो तू कहा पैसे? हमका रुपया चाहिए, हमका पैसा इस रुपया बनता भाई साहब, मारब बा तू के। ये रुपये ले ही, 1 रुपये दे देते इनका। पैसा इस रुपया बनता। जितना हमारा पैसा है, उतना दे। ढेर के, कहिए पैसे दे, बता भाई का। हाँ। ये देखा, ढेर गुरु बात जिन जा जा। हाँ। कब्बे देखत है ऐठा हाथ के। ऐठा में ना, हमार सोझो कह दे भाई। जा, तोर से एक बुद्ध हम दे दे पैसा। हे सुना, उनकर चाही दे, चाही ना, लेकिन हमार जरूरी है। अगर आज खेत ना लिखाऊ ना, तो बिहान लिखबो न करी। अरे ससुर, हम जब कहा था खेत लिख गया, बाहर हमार सढ़ुआइन शादी पड़ी है, कैंसिल हो गया, डीजे रात, ओकरे बाद आजा बाजा, गाड़ी मोटर सब पैसा खराब जाए। बेगना बट्टा एडवांस में नहीं आए। अरे ससुरे, हम कहा था, तू जा यार, तोर बुद्ध के दे दे, जा। तू जा, तोर बुद्ध के दे दे, जा। अगर बुद्ध के ना मिला, तो तोका बेवफाई कही दे, जान ला। अरे जा। मारा दे, एक की हुई ना, ई मुड़वा उड़वा धस के ना, हेते रह जाए। लेकिन यार, हमका आजुए चाहिए। तोरे मुड़वा में कुबर बन गया, जान ला। हमका आज खेत लिखाई का आजुए हमका चाहिए। अरे जा यार, दे दे। जा। अगर ना जात ना, मार। अरे दे दे बे यार, जा। नास तोड़ देता हर, जान अरे जाता यार। ए, लख है। भाई, ये बताओ, तब कब देते हैं हमारे पैसे? तो का बताई? अरे यार, आज दे दे, आज हमका जमीन वो देख, दे दे। दे दे, हाँ। पक्का। पक्का? पक्का। चला, ठीक है, बुध के मिलब। हाँ, जा। एकदम सुबेरन मिलब। अरे हाँ, कही दे राजू। चला, ठीक है, जाते ही। जा, जा, जा। हाँ, हाँ, जाते ही। का बताई, मारे यहाँ धन हगा मूता पहाड़ कही दे यहाँ। बुध का कहे यहाँ। आवाज जा, सबको बटोर के बुध हम दिखावे नहीं रे। ऊपर भैया ले, जाए तो मैदान के ही आई।